अरे बड़की जीजी, अबहीं बहरतिन यहाँ तू? ले बहिनी, आई गई, अबहीं हम बहरतिन रहेन, अबहीं मजाऊ को परा बाय। बड़की जीजी, अबहीं तू बहरतिन यहाँ, कब चलबो धनवा काटे? का करी बहिनी, बिना करे छुट्टी तो नाई ना, घरा का टहलिया। तोहरे देवरनिया के देखेन अबहीं तो पहुड़ी है, तनी जून होती है, उठबे ना भई। का करी बहिनी, बूढ़ा चढ़ाए हैं जो, तो हम ओमा का कह सकी थी? हम कुछ बोली तो हम गलती हमरे निकरे का है, तो का करे का है, जवन हमसे देखाए करे का वह कइ लिया बे। केहू का कहब वहब ना, चाहे 8 बजे ल पहुड़ी रहे, चाहे 12 बजे ल पहुड़ी रहे। धनवा काटे चलबू बड़की जिज्जी कि नाही? हाँ बहिनी, चलबे धनवा काटे, रवाई जाता है एकदम, काटे बिना बहुत हर्जा बाटे। छोटका 10 दिन कटाए दियतिउ हमार धनवा, पिटाए दियतिउ, हमहू तोहार कराए देबे। ठीक है, करा देबे, गाँव के मनई के न कराउब, तो के के करावे जाबे? हमरो तो कभो मतलब लागे तू से। हाँ बहिनी, उ तो लगबे करत है, आरी बगल से गाँव के मनई से मतलब लागत है। केतनो सोचे कि मतलब नाई लागत, लेकिन मतलब लाग जात है कौनो न कौनो दिन। चलो, लेकिन निकरा, घाम होई जात है बहुत ना, दोपहरिया में काटे में बहुत दिक्कत परे घामे में, काट नाई जात है धान वान। हाँ बहिनी, चला चली जाए। निकरा, दरियती ओरियती लइके आवा, चलत ही। हमहू लइ ली चली अपने घरा से। ठीक है बड़की जिज्जी, आवा लइके आवत ही। सुबेरे उठ के गोबर पानी करी, कोयर पानी, दुआर मोहार बहारी, माजी धोई, कब जाई खेते? खेते जाए के समय आई दोपहरिया में, घाम होई जात तनी जून। आ पहुड़े पहुड़े बेमारी बनबे करे, जांगर न डोलावे कहा, बेमारी पकड़ लेहे बायन के। चाहे जान के पहुड़ी रहा, चाहे बेमारी लइके पहुड़ी रहा, जात ही हम आपन टहल करे, बने खाना चाहे ना बने, खात जायु सब जनी, चाहे ना खात जायु। अरे मलकिन, का भा, अबहीं आराम नाय भा का पहुड़ी यहाँ? ए जी, अबहीं आराम नाय भा, बहुत पिरात है शरीरिया, का जानी काहे का। अरे दुलहिन, का भा, अबहीं आराम नाय भा का? हे सासू अम्मा, अबहीं आराम नाय मिला है का। चला दुलहिन, जाए दूसर तोरी ताईं दवाई लइके आवे, देखावे डॉक्टर का। हाँ अम्मा, कहूँ से कह दिया देखाए दिए हमका। आराम ना मिलत है, तनी तनी दवाई खात ही, का जानी का होइ गया है हमरे देहिया में। इतनी दर्द रहत है, बुखार ना छोड़त है एक्का। ठीक है दुलहिन, चलत ही हम बर्तन वर्तन मांजे का है, तू पहुड़ी रहा, हम खाना वाना बनाए लेबे। ठीक है अम्मा, बनाए लिया, हिम्मत नाई करती है, नहीं तो कइ लीत हम। ए जे, देखत हा, सास यहाँ इतना कदर करतिया, जेठान कुछ ना करती। जेकरे घरे सास न रहे, ओकरे घरे तो जान लिया, देवरानी के कौनो कदरे नाई ना। कई दिन से बीमार रही, एको दिन नाई पूछी कि का भा बाय तुहका, मरतिया कि जियतिया, कभो पूछ नाई पाई हमका। बोली बोलत ताई अलग रही है। घरे में बैठे बैठे बीमारी पकड़बे करे, जांगर न डोलावे का कहा। कहा दिया जानती है, हाँ? तोहार तबीयत ना ठीक है, ना करा कोनो टहल। एक मनई यही खान निकर जाए, सबका ना निकर जाए के चाहिए यही खान। जौन बोलत यहाँ बोले दिया, सहि लिया। अपने ऊपर पड़त तो सबही जानत है, आन के दर्द का केहू ना जानत। हाँ जी, सही है। आपन पर जो दर्द परत है, तो सबका जनात है कि हाँ, कितना दर्द हुअत है। दूसरे के ऊपर का केहू का ना जनात। जेकरे घरे सास न होई है, ओकरे घरे से जान लिया देवरानी के बहुत गत होए। हमरे घरे तो सास ही है, सास जान लिया कदर करती है हमार। एक सास महतारी के जगह कभू केहू चाहे केतनो करे, जगह ना ले सकते महतारी के। ते अंते बोली बोले कि बहिनी हम सास के धर्म निभावत ही, जब धर्म निभावत यह तो दाइये जानत यहाँ। चाहे भाई होए चाहे भौजाई होए, सास महतारी के धर्म केहू निभाए न पाए। चला ठीक है, तू परेशान न हुआ, होए सब काम धीरे धीरे होए सब। अब फिर हम कौनो टहल कर ली, तो आराम करा पहुड़ा, दवाई वाई खाना वाना खाए के खाए लिहो। ठीक है, चला बहिनी ललका, हमार धनवा कटाए लिहू, कटि गवा पिटाए लिहू बहिनी बस। ठीक है बड़की दीदी, पिटाए देबे। मांज लेहन बर्तन, चली बहार वहार ली, छुट्टी मिले। अरे छोटका, मांज वांज लिहो? हाँ दीदी, मांज वांज लेहन बर्तन। सबेरवा तबीयत खराब रही हमार बहुत, उठ ना पाएन तो हमार सासू अम्मा खाना वाना बनाई हैं। हाँ, सबेरवा तोहरे घर आई रहन तो देखेन पहुड़ी रही हू। हम सोची वैसन पहुड़ी रही हुआ, कुछु ना भा है। तोहरे जेठनियो से पूछबो भएन है, तो कहिन जौना भाई खोपड़ी चढ़ाए हैं बूढ़ा, केका काव हम कह सकी थी। ना कहिन हम कुछु बोलबे ना भएन। नहीं दीदी, तबीयत बहुत खराब रहत है, यही से उठ ना पाई, नहीं तो उठ जाई थी। हम सबेरे घोरावे का नाई करित केहू का। लेकिन छोटका, तोहार जेठान बहुत तोहार बुराई करत ही। जेतना बुराई करत ही, ओतना तो हमें ना लागत देखे में कि वह खान तू होबू। का करी दीदी, बुराई करे तो करत ही तो करे, कौनो हमरे बुराई तो लाग नहीं ना, जौन करे क होए करे आपन। हाँ, उ तो हइये या छोटका, आपन मुँह वे खुदे पिरवावती हैं। अरे बड़की जीजी, तोहार देवरान इतनी टहल करत है, तू तब इतनी बुराई करत हियो हमसे। ओकर तबीयत खराब रही, तू कहत रहो सबेरवा कि बूढ़ा चढ़ाए हैं खोपड़ी पे। हे ललका बहिनी, हम जानत ना रहन कि तबीयत खराब है इनका। जानत ना रही बड़की जीजी, एक दाँव पूछ ले के चाही, घर में रहत हियो। जानत ना रहू बड़की जीजी, घर में रहती है, पूछे तो रहबे भा एक दाँव कि काव भा है, काहे ता पहुड़ी है, जाए के देख ली। ए दुलहिन, काव ए पूछिहैं, जब मनई चीन्हे तब तो ना घरे का। घरे के मनई से कौनो मतलबे नाहीं रखती, तो काव पूछिहैं? इनका बहरे से मनई से मतलब रहत है। ए सासू अम्मा, काहे ऐसे कहती है? काहे ना मतलब रहत हमका घरे के मनई से? बिना मतलबे के करत बाटे ना। बोला सासू अम्मा, का भवा, जो बहरे दौरी रहत ही तो घरे में कहाँ देख पइहैं? टहली से ना छुट्टी पउती तो का करें? इनके कौन गलती है? हाँ छोटका, गलती तो ना ना, लेकिन एक दाँव तो तोहरे लगा आवे के रहबे था हमका, गलती तो कइ लिहे ही, का करबे करी?